तो नहीं लतिया। तो जौन है ना, तोर सबसे बड़ी कमी है, हरामखोर कुत्ता कतौ का नीच। एक्शन। मनोज। हाँ बाबू। हम जात ही खेते। हाँ। निरावे। अच्छा। और गोबर भरा बा, ओका ले आया, वैसे पानी लेता आया पिए बरे हमका। अच्छा। ठीक है? ठीक है। अब भाई बाबू। एक आध घंटा में चला आया। ठीक है बाबू, चला। हाँ। खुशी। हाँ। हम खेते जात ही बाबू के पानी लेके, तू घरे के सारा काम जौना करे रहू, ठीक है? पहले घरे के सारा काम कर ले, तब जा पानी लेके। पहले झाड़ू लगावा, कपड़ा धो ले, नल का पड़ा बा सवेरे से। होए। हाँ। हमार तबीयत खराब है, तोका ना पता, हमार पेट पिरात बा। पेट ना है, सेट पिराता है, बतावत ये है। हम पहले बता रहे ना, हमसे बियाह करे तो हम काम वाम ना करब। अरे बाबू भाई, हमका बिगड़िए ना, बतावत क्या? चाहे बिगड़े, चाहे जौन बिगड़े, बाबू के इतना मया, मेहरारू का को मया नहीं। तो गोर गोर मेहरारू देख के बियाह करे यहाँ। अरे मया तो है ये यार, तोहरो मया है, बबुओ के मया है, जानती है। अब बाबू पानी न पइहें, जान ला, दिक्कत न होइए, बतावत क्या तू। काम कर ले तू, जा बाबू पानी लेके। तोहका कैसे समझाई हम, बतावत ही। मोहे से और कैसे? तो समझा ना, कहत तो ही, ठीक है, हम जात ही। कहा थी हमार तबीयत खराब है, देखत ना आया का? तबीयत ठीक है, चला पहुड़ा। हाँ, चल। आराम करा, और का बताई? हाँ, ठीक है, हाँ, जाती लेटे, काम कर लिया। अच्छा, ठीक है, तू जा लेटा, हम पूरा काम कर लेते हैं, ठीक है? ठीक है, हाँ। जा, लेटा। नाया नोहर अबहीं बाड़ी हो, पहिरेली झमकौआ साड़ी हो। दिन भर चाहे जहाँ, चाहे जहाँ, चाहे जहाँ, हमार पिया। नाया नोहर अबहीं बाड़ी हो, पहिरेली झमकौआ साड़ी हो। हमके दुल्हन चाही लपकौआ चपकौआ और मोबाइल वाली ना। हमके दुल्हन चाही अंग्रेजी और मोबाइल वाली ना। हमके दुल्हन चाही अंग्रेजी और मोबाइल वाली, हो मोबाइल वाली ना, हो मोबाइल वाली। का वा हो? कुछ तो ना, पानी पियत रहे भैया। पानी पियत रहा, ई सब का वा? कुछ ना है, मतलब पानी पियत रहे, कपड़ा रखा रहना और कुछ ना है। नहीं, नहीं, धोए दा, जानता है, अंग्रेजी स्टाइल वाली है ना, धोए दा, का दिक्कत? का कहा? कुछ ना। का धो दी, बताओ तो। कपड़वा हुआ है और का? पागल हा का? कपड़ा उपड़ा रखा, हम पानी पिए बैठे ही, बतावत हा। अरे, कहाँ गए बाबू तोहरे हो? बाबू हमरे खेते गए हैं यार। अच्छा। अरे यार, बाबू यार पनियो मंगाए रहेन यार। यार कपड़वो धोवे की है यार, हम का करी यार, कुछ समझ में ना आवत। वहीं बाबू हमका चार बात सुनइहैं, हम करी त करी का करी यार, राम की मर्जी। लावा कपड़ा जल्दी ले धोए के डाल दी यार। हमका ऐसे लागत आई देख लीस का यार ई लौंडवा, ये पूरे गांव सा ढिंढोरा पीट दे, फलाने के बेटवा कपड़ा धोवत रहे। अरे यार, छोड़ा यार, तो अपन कपड़ा काम करा, बताई। आए ना बे, कितनी बेर लगावत है, एका कहे रहे चला आए। हे, हे भैया, तू घर से आवत हा? हाँ काका, जय राम। हाँ, जय राम। कहत ही का हमरे घर से आवत हा? कहत ही, हाँ हमरे चाचा। मनोज दुअरवा रहेन है। हाँ चाचा, वो तो बहुत काम करत है। काम तो करत ही, बात नान भैया, काम बहुत करत है। बहुत काम देखे, जुटा है एकदम बढ़िया। अरे, उनका बताए के आ रहे, लेकिन पानी मंगाए रहे, अभी आए ना यार। आ इहे का नाव रोशन कर देत हा, पानी का करबे पी के? कमवा तो करत ही, बात नाहीं ना। हाँ। काम बहुत करत सदिया हमका लागत जब से कह दे तब से और मन ना लाग है का। अब देखा, पहिले रहा अकेल रहेन, अब भाई मेहरारू आ गया है, तब जनते यहाँ। हाँ। तो चला देख ले का करता है, बहुत बढ़िया काम आज तो करता है। अब पियासो लागी है यार हमरे। चला घर पी ले है का, चल तो है ये है। अब चला देख ले ना का करता है। चला यार। एकदम नाव मारे है, उजागिर कर देता है। हाँ। है तेरी की, जल्दी जल्दी काम कइ ली भइया, मेहरारू खुश होइ जाए हमार। का रे, हे? का कह रहे तोका? हाँ बाबू, कुछ ना बाबू, कपड़वा गिर गया रहन, उहे डालत है। तोहसे हम पानी मंगाए रहे, हैं? पानी मंगाए रहे? हाँ बाबू। हियाँ साया और ब्लाउज धोवत हा साड़ी। अरे मार्या नास के है यहाँ। या ये पिचलिए चाहे जौन करे हुए, ये बताए पिचलिया हुए। जौन बताई, सही बताई छा। तोहार बड़ाइन करे ही, पूछ ले चाचा, तू हमका हरदम देख के जरत रहा था। बाबू, मेहरारू हमार बीमार रही, कही कि कमवा जौन बीमार यहो का करथी, बीमारिन त रहत ही हमेशा, जब से आए यहाँ। बाबू कहीं तई कई दे कमवा, हम कह लाओ। तोहसे पानी मंगाए हुआ, हम पियासा मरी, उठी कहाँ हियाँ तू साया और साड़ी ब्लाउज धोए बैठा। अब बाबू का करी, कहे हड़कावे लाई, जौन अटा कहीं हम भाग जाब, ई करब, ऊ करब। फालतू बोले जिन, भाग जाते, भाग नहीं जाती। हाँ, भागी हैं, माँ भागी हैं, तो हाँ भागी हैं, बताओ, बता। फालतू जिन बोले ना है, मारब जौन तमाचा ना, मुँह लाल हो जाए। हरामखोर। अबे करे शरम लाज नान तनिक देख लिया, अबे करे शरम नान तनिक। हरामखोर। एका हम काव कही? बेकार है। बाबू का करी, दुइनो जने मिल के लीत का मौका करी। खूब कइ लेत हूँ, मिल के लुगाट कइ लेत हूँ। दुलहिन का करती हैं? बाबू, उनका पेट पिरात है, पहुड़ी यहाँ जौन अटे। जब देखा कतो पेट पिरात रहत, कतो मूड़ पिरात रहत, औरो कुछ काम है, बस खाली ई है, सारी कमी तोहाय बा। सारा काम तो तू कइ लेत है, तो का करबे करिहे, उनका रोज पेट पिराई। बाबू, खाना तो बनाई लेती हूँ, खाना बने यहाँ हुए। कि वो तुहिन बनवत है यार। अब ओका तू यार ढेर जिन बोला यार हमरे बीच में यार, ठीक है? गुलाम। तू यार हमरे बीच में ढेर जिन बोला काती ना। तोहरे बोल, उथम ना बोल, चाचा को थम बोलता ही, हाँ? गोबर अबे वैसे कैसे परा है तसलय मा? का करी बाबू, कमो छुट्टी ना पाए भाई, फेंक दी तोका हम। हट, हरामखोर, बदतमीज का तो कई। पेट पिराता है। हे, हियाँ रे। हाँ बाबू। का बाबू? तो पेट पिराता है, जा दवाई ले आवा, बुलावा उनका। ठीक है बाबू, जा लिए का भाई। जा। गाना कहाँ बाजता है? सुनत किहा चाचा, उ बीमार उमार ना आया है, यहाँ मेहरारू गुलाम ये कह के इनका फुसिलाए रहा। देखत तो यार। कौन गाना चलता है। कहत हाँ, ई ससुर के नाती इहे रद्दी बा यार। और का नहीं चढ़ाए ना खोपड़ी पे। पता नहीं का एका बिरई सुंघा देबा, हमरी समझ में ना आवत। लव मैरिज ऐसे होबे करत हमका लागत का। अरे तो हम भगा देब, हमका जरूरत ना है ना, ये दोनों जने जाएं। और का इनका सही ना है। मगजमारी हमका नहीं करे क्या है? देखा गा, हाँ, अब ही आई है तो खुदे पता लागिए का है। खुशी? का? हियाँ तू गाना सुनती है? कहा तोर पेट पिराता है हमारे। अब का करी? चला बाबू बुलावत हैं। अगर हमका कुछ कहिए ठीक ना होई। चला बताई पहले, सुना बाबू बुलावत हैं, झूठा बोलत हो तू मजे के। का झूठ बोली थी? आवा। धीरे धीरे बीत गए हो रे सवनवा। का भा है तोहका? तोहार रोज पेटे पिरात रहत है? जौन बोले क हो इनका बोला, हमका ना बोला। पहिले इनका बता दे रहे कि हम काम वाम ना कर पाउब। का करे बियाह करेन हमसे? तै ज्यादा चिल्लात है, ज्यादा चिल्लाबू, मारब मेटिए चिटिक जाबू, एका जान लिहू, फालतू बकतही करबू तो। ए बाबू, इनका कुछ जिन बोला, जौन बोला हमका बोला। तै नहीं तै जौन है ना, तोर सबसे बड़ी कमी है, हरामखोर कुत्ता कतौ का नीच। तोरेन चढ़ाए सी चढ़ी बा खोपड़ी पा। फालतू बकतही करथे। भाग जाएंगे से। का हो मेहर गुलाम? अरे देखत हा हो, कैसे हमसे बतलातिया है, आँख निपोरतिया है यार। एनहू से एडवांस यहाँ होता। तू पिचाली राम भाग जा यहाँ कई दिन, तुहिन सब आग लगावत हा। उनका कुछ जिन बोल्या, वो जौन बताएन सही बताएन। तुहिन सब करता हा। शांत रहा। हट जा कई दिन यहाँ से। ना हटब। तोहरे दुआरे ना ही, चाचा के दुआरे खड़ा है। फालतू बकतही आग लगाए हा, जौन लगाए हा कुलू। ए, एहमू बतला हमसे नहीं, मारब जौन तमाचा ना, वहीं कान लाल हो जाए। हाँ बाबू, बोला। एका समझाए दे कायदे से, समझाए दे, रहइ क हो ढंग से रहे, नहीं दुइनो मिले हियाँ से निकल ले। हमका ई मगजमारी न चाही, किचिर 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 कतौ से आवे, एक लोटा पानी मिले क्या, त हियाँ की चाही रोज रोज सुनी हम। चाचा, हम तो कहब इनका दुइ जने को वहीं ससुरारी भेज दे रहा है, का मतलब है? एक दिन तू काहे पिचाल करे है? तू काहे पिचाल करे? कब्बे देखत है, कब्बे देखत है पिचाल करे है। हट जा कई दिन ना बा और दई देबे काठी। ए, हेमू सुन। हाँ बाबू। का ओका मारता है रे? बाबू वहाँ ना तो का भाई। जौन ए ससुरारी में एक दिन न रखिहैं, तू का जानता हा? देखत तो हा ससुरारी के नाव लेहे के बाद कैसे आग होत हा। बहुत बड़ा लखू चंदो सबे नान हम खूब जानी था, समझा? इनके बाप वही रिक्शा चलावत है, इनके ससुर। हाँ। हाँ, हमका मालूम है कितना वो धनई तहाँ। यहाँ जो नटे ताव ऐसा है जैसे लागत हम इतने जानी से समझाए द्या कर, रहइ क होए हमरे घरे में कायदे से रहा बस, एका जान लिहा, और हम कुछ ना जानी। रहत तो हाँ बाबू ठीक से। खूब ठीक से रहत यहाँ, एक काम नहीं करे क्या? तू तय जौन आटा चढ़ाए यहाँ खोपड़ी पोका, चूनी चढ़ाए के मुतावत हा। पूरा काम वो तो मैं कर ली थे, का दिक्कतिया है? साड़ी ओड़ी धोवत है और का चाही? हम कुछ ना जानित, रहइ क हो ढंग से, जैसे मेहरारू के धरम आ वैसे रहइ, इतने जाने बस। ठीक है बाबू। हम जात ही चौराहे पर। ठीक है। साड़ी ओड़ी। हट गया कई दिन तो।